वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। का भैया सोनू? ठीक बा चाचा। और का हाल चाल भाई? ठीक बा, कहाँ यार आज घूमत है? बे बरसत रहा बहुत पानी हो, कत्तो जाए के जगह ना रहा, हम कहे आज चली सोनुआ के यहाँ चाय पिए हैं। चाचा चीनी चाय पत्ती ना हो, तू बैठा, हम दुकानी पर से लेके आवत है। हम बैठे थे भैया, लेके आवत है। अरे झिंगन भाई, कहाँ जात है? हम तोरे घरे जात रहे। तोरे सूझत ना बा, जात ही बकरी चरावे। तोर मेलू चाचा पैसवा देहन कि ना बहिन? कहाँ मर्दवा पैसवा देहन, साँझ सुबेरे उनके घरे जात ही, घरे न मिलत हन। अबे ना देहन ने? ना। सारे हमरे घरा हैं, आयल हैं, हम कहे चल तोके बुला ले, अपन पैसवा ले ले। सही में? हाँ भैया। बात। अरे यार, हमरे घरा बैठा हैं। चला। चाय महंगी पड़ जाएगी। का हो मेलू चाचा? का भैया? 2 महीना से हमार पैसा लेके चोरन मतिन यार, और ढुका था देबे ना का? का रे सारे, तैं गए चीनी चाय पत्ती आने और सारा एके लिया चला आया। चाचा, तू एकर पैसा ले आया, ये हमार पैसा ले हो। हमसे ही कहे, जहिया मेलू चाचा हमार पैसा देंगे, वो ये तोहार पैसा दे दे, हम कहे के बुला ले। तू सारा वो अपन ले दे, हम अपन दे देते, ये ले ले। अरे भैया, अपन जा, अब निकल लेंगे, चाय ना बनी हमरे की ना। मत बनाओ सारे चूतिया, गए सारा बुलाए लाए। अरे पैसा खाई बैठ।